कहत ही ना, हमरे जियरा नरक बाटे एकदम। मोर बड़की जिज्जी और दखनैया भूखे के बहाना तो कइ लिन, और सारा बाहर के काम हम करी, भैंसी के लइके कुल चीज। हाँ, अब जाई एका फेंक के आई खरियाने में, हमार तो जीवन तबाह होइ गया बाटे। ललका काकी। कहा कल्लू बेटा, बताओ। सुना, फुरबाहा काकी के ना भैंसिया अपने खेतवा में चरतिया। आ कहाँ है फुरबाहा? वही बैठी है, लेकिन हाँकत नाहीं है काकी, हम बोलबो करी ना, तब हमार बतिया नाहीं सुनत है। ललका काकी, अब तू ही जा, तोहरे बतिया सुनिहैं। ठीक बाटे कल्लू बेटा, तू जा घरे, हम बतावत ही उनका लोग का। ठीक बाटे ललका काकी। बहुत मनमानी होइ गया बाटे माई लोग के ना, चली बताई थी उनके लोग का। अरे मोरे बपई हो, चर डारिस पूरा धनवा हमार दादा। मने बताओ, इतना नीक हरियर हरियर चूर भय रहा बड़ा का, पूरा चर दिहिस। अरे कौन भैंस रे भतरा काटिया, कौन भैंस संभाल नहीं पावत अपन भैंसिया, हाँ, काबू नहीं कर पावत यार माई, हाँ, केकर भैंस? राम राम कहत ही ना, सामने आ जाना तो ओकर करम नहीं छोड़ब, बता देते हैं। हाँ। का भा ललका, काहे इतना चिल्लात हऊ? हमरा भैंसिया तो हो। काहे चिल्लाती माई, देख नहीं पावत केकरे खेत में चरत, पूरा हमार धनवा नाश कर डारिस, हाँ? हम चिल्लइबो ना करी, हाँ? अपन भैंस के काबू में नहीं रख सकती हो, हाँ? कहत ही ना, बस तहे लोग के ना दूसरा खेत बर्बाद करे कह दे, हाँ? अपने खेतवा में इतना मन कहत चराए के धान, तो अपने खेतवा में चराए दे जाए के, पूरा सोहा करवाओ अपन खेत का, दूसरे खेत बर्बाद करत हो माई लोग, हाँ? रुक जा, हम तुम्हें बताई था, हाँ? अरे ए भौजी, नहीं का चुरकिया का पकड़े हरे चल रहत बाटे, वैसे बरवा झर जात बाटे कोले, छोड़ रे, छोड़, छोड़। ऐसे नहीं छोड़, भतार काटे नहीं का, तहार मुड़े कुल बार नोच लाइब बे, हाँ। अब बोल, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? बोल, तेरे साथ क्या सुलूक किया जाए? अरे छोड़ दिया जाए, छोड़ दिया जाए। अरे ललका बहिनी, गलती होइ गई हमसे, माफ कइ दे, माफ कइ दे। अब तारे किनारे कब्बो भैंस नाहीं लेके आइब आपन दादा, नाहीं लेके आइब। छोड़ दे दादा, छोड़ दे। अरे काकी बचाई दे काकी, ओ काकी बचाई ले हमें प्लीज काकी। ए का रे ललकी, हाँ, ये का मर्दानी दिखावत है खेतवा मा? अम्मा तू जानतू नाहीं पूरी बात, हाँ, तू चुप्पा रहा, ई बुढ़िया कब्बे हम बताई था आज। का वैसन बात हम नाहीं जानती रे, हाँ, का नाहीं जानते? बता, बता, कौन बात है के जरे का पकड़े है, हाँ? अम्मा ये देख ना, भैंस के हमरे खेत में चरा डारिस, पूरा पूरा खेत नाश कर डारिस। अच्छा, कौनो बात ना, छोड़ नहीं देते, का रे, का पकड़े हुआ का? चल, चल घरे चल अब ते। अम्मा तो हम बताई अम्मा, हाँ। अरे मोरे मैया हो, टूट के करिहइया, टूट के दादा, टूट के करिहइया, हाँ, हाँ। देखा, तूर दियो का करिहइया, के पैसा दियो का दवा कराए का? टूटे तो टूटे अम्मा, ठीक बाटे। बहन और एक लात लतिया का आवत है, रुक जा, लतिया का आवत है एक लात और। ए, चल पता है, चल घरे चल, चल घरे चल, झगड़ा लड़ाई नाहीं करे बाटे, चल, चल घरे चल। चुराए लई जइबे, चुराए लई जइबे, हम तो मटका के तसला चुराए लई जइबे। सही बतात है, लड़के बड़ा लड़क मन कहत है, हाँ, ओकर पीठ तूर के आ गया बाटे। वही लायक रहबे करे रही अम्मा, तबे हाँ, हम तो और लतियाए वाली रही, तू ही हमें खींच के लेके चली आऊ। ना तो उनके देखा कौन हसर करे होते ना, और नहीं जानती हैं। अच्छा ठीक बाटे ललका, जौन करू सही करू। अच्छा चला खाए ला खाना। का बनाए है वैसे? आलू दम बनाए है, पूरी बनाए है और चटनी साथ में, खाओ। आ जीजी देखो ना, तोहरे लोग खाओ। अरे हाँ, तोहरे लोग कहाँ खाइबे, भूखी हऊ। तो फ्राई करू? कहाँ, अबहीं हमरे लोग 12 बजे रात के खाब। आ दोपहर में फ्राई रेडी कइ लेब। आ तू अकेला खा के खाई ले। ए हे काकी, जानत हऊ? कहाँ बे अम्मा, कौनो भाग वागे का फिर? अरे नाहीं दुलहिन, हम ई कुल बात नाहीं करे आई। और ना हम ई कुल बात करबा करत है ना, हम कहूँ चुगली या सवाल नाहीं करते ना। का है ना अम्मा, पतोहिया लोग, प्रधान जी ना गाँव में एक कार्यक्रम रखे हैं ना, जन्माष्टमी में शुभ अवसर के मटका फोड़े वाला कार्यक्रम है, और जे फोड़ी ओका फ्रिज मिली। अच्छा, अच्छा, आ के बजे आए के बाटे? करीब 5 बजे। आ हमहू मुनाफा होइ गए, काहे कि प्रधान जी आए रहन हमरे घर, कहत रहन कि ई बात पूरा गाँव भर में पहुँचाए दो, सारे औरतें खेलेंगी ये हंडा फोड़िंग। और एक तनख्वाह मिल गया हमें 1000 रुपया। हाँ अम्मा, सही करू। अबहीं बहुत देर होत बा अम्मा, पूरा गाँव में तो जाए के बाटे तुम्हें। नाही, पूरा गाँव बता दिनी, ये आखिरी घर रहा। ठीक बाटे अम्मा, तोहरा घर बैठे पैसा कमाई ली हो। कंपटीशनवा तो हमहू लेब, काहे कि फ्रिज मिली ना, तो हमहू फ्रिज के आवश्यकता बाटे। वाह, तैयारिया तो मस्त करे हैं ना। आई गो तहरे लोग, आवा, आवा। लो, बनवारी क अम्मा, बनवारी के परिवार वाले आई गए ना। तो चलो, अब कंपटीशन शुरू करा जाए। पहले हमरे लोग खेलब। हाँ, हाँ, ठीक है, जेकर मन करे उ खेले पहले। अरे और उठा, और उठा थोड़ा सा। बस, बस, पैसे वाली है और थोड़ा सा। आ जल्दी से कर, बहुत तेज दर्द होता पिठिया हमारे। अब पहले उनके लोग के कइ लेवे दे जिज्जी, फिर हमरे लोग करा जाई। अगर जो हम जीत जाम ना, तो तुम्हें हम फ्रिजियो ना दियब, हाँ। अरे राम हो। आ, थोड़ा सा उठा, थोड़ा सा उठा। आ, जल्दी पकड़ा दीदी, बहुत तेज पिठिया दर्द होत बाटे। थोड़ा सा, थोड़ा सा, जीते वाली है हम, थोड़ा सा फेंक। आ। अरे मोरे मैया हो। अरे दीदी, जल्दी से फोड़ा, बहुत तेज दर्द होता है पिठिया हमार। थोड़ा सा, थोड़ा सा ललकी देखने, थोड़ा सा पिया का। हे भगवान, हे भगवान, ना जीते, ना जीते ना, ना। हे भगवान, ना जीते, नहीं तो ना फ्रिज पाए जइहैं जीत के। हाँ, जब पनिया पिए ठंडलका तो हम ललचाइब। आ गया, आ गया ललकी देखनैया, मिल गया, मिल गया। हाथी घोड़ा पार की जय, कन्हैया लाल की। बोलो, बोलो, जय कन्हैया लाल की। बनवारी के परिवार वाले जीत गए फ्रिज। लइ जाओ, लइ जाओ, अपन फ्रिज लइ जाओ। अब यही पे कार्यक्रम होइ गया समाप्त।